अरे घिरावन। हाँ। अरे चलो समोसा वमोसा खवाए लाओ। हाँ? समोसा वमोसा। सुनी नाहीं मिलत है, का जाने कौने बोलत हो। समोसा, समोसा। डोसा? समोसा। अरे धीरे बोलो, जैसे हम सुनी नाहीं पाइत है हम। धीरे नाहीं बोल पावत हो। चलो चाय वाय पिया लाओ। गाय वाय दे दी? चाय, चाय। कहाँ गाय वाय अही, इतना बहल्ली घूमत ही, तुका गाय नाहीं मिलत ही का? चाय। अच्छा, चाय चाहिए। चलो तब। चलो। चल ले, बढ़ के चल ले, बढ़ के चल। चुपान रे बहिरा, रास्ते में खंभा किधर आता है? तुमको हम खंभा दिख रहे हैं? आंधा कौन है? नहीं है इसे? मैं आंधर हूँ? आदमी भी नहीं दिखात है। तू आंधर, तेरा खानदान आंधर, तेरा सब आंधर। मैं आंधर हूँ? तो आंधर तुम ही लग रहे हो, जा रहे हो, तुम बोलो हमको खंभा बोल रहे हो। मैं आंधर कैसे आदमी को लिए हो साथ में? हैं? कौन कौन आदमी को साथ में लिए हो? ई तो काना है यार, जब कही था काना है तब देखा तो तभी काना क्या है। बोल रहा है? देखा तो इसे अच्छे से लेकर जाओ और यहाँ से संभाल के ले जाना, नहीं तो कौन और बोलेगा खम्मा सम्मा। आ जाओ, ले जाओ। बहिर। Innocent is innocent, sorry, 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 sorry. का भवा हो, काहे लड़त हो यार? तो हम तो महीने से कही थन कि ना लड़ा वड़ा करो यार। ई तुका आंटी जी दिखात ही, आन्हर हो का? आन्हर तू हो, तोहार खानदान आन्हर है, हम काहे का आन्हर हन? कहाँ से पकड़ लाया हो यार? बैठो, बैठो यार, बैठो, बैठो। अरे बहुत बढ़िया इंसान मिल गया यार। बैठो। तो कछुआ ही समझ। चाय दे दो। काली चाय है। हमें काली गाय ना चाहिए, हमें चाय चाहिए। चाय हो तो चाय दियो, वैसे मिला मूड खराब किया है हमारी। चाय कहत है, चाय, काली चाय। देखते ही ना मूड खराब कर। तो बहिने से कहा था कि काली चाय, काली गाय, काली गाय, काली गाय। हम चाय मांगी थे, यहाँ काली गाय। काली चाय दियत है। चाय, काली चाय। ए, अब्बे ते मार जाबे। चाय, चाय, काली चाय, काली चाय। अरे काली गाय ना चाहिए यार, हमें कही थे ना, हमें चाय चाहिए। पहले काना है का? हैं? चावा दियो यार। काली चाय है। हमें काली गाय ना चाहिए, चाय चाहिए। चावा दियो, लाओ। ए, लागत है कनवा सुनत है यार। काली चाय बतावत है, काली चाय। समझन, तेज न बोलो, आराम से बोलो। जान पाएन कि तू कितना ऊ हो, कितना लायक पता ना हम का करे चला आने बहिरे के साथे, कचुआए डारी से बहिर हम ठीक है, चलो, चाहवा दिया। हम अकेले आवर हैं, टोवत टावत चला आवर हैं, पी के चला जा रहे हैं, पता नहीं कहाँ ही। आया हमारा रस्तवे में यहाँ तू आदमी लड़े हैं, कहता है हम खम्मा हुए। ई खम्मा हुए, ऐसे हम खम्मा लड़ के ना आए हैं, तू कहे तू खम्मा से लड़े हैं तो कहते हैं आंटी जी नमस्ते, माता जी नमस्ते। आना साना के जाने केकरे के साथे पड़ गए हम, चल। तो सारे दिन हम के साथे केकरे पड़ गए हमार या हालत है। ए, तू बर्बाद कर देबो। तो हम अकेले आवत रहेन, कोनो मेर का चाय पी के आराम से इशारा से चला जाते हैं, तो बहुत घाम लागत है भैया। कौन है वो? ए, ए, मोबाइलिया, मोबाइलिया हाँ, का भैया, हो? ए, जा, मोबाइलिया, मोबाइलिया हमार हुए तो। पता। अरे, इधर मोबाइलिया हुए। कहाँ रहा तो आज फट दे बैठ के कुर्सी लेके? पूछो ना पूछो। का काम है? कुछ सारे का बोला तो समझे नहीं मिला था, का बोला। का काम बताओ? कहाँ गए? निवास। निवास। का मने हम बकवास करत नजर आई थे यार। बकवास हम तो का करत हो यार तू? निवास के करत हो? बकवास नहीं करत आई थे भैया, निवास चाहिए, निवास। निवास का। हाँ, वो है हमको स्लो निवास। बोलो, स्लो बोलो। हाँ। निवास के करत हो? हाँ। निवास से कोनो काम है? हमें आम वाम नहीं चाहिए भैया, आम का सीजन ना है यार, यहाँ बाबू मानो। काम है? ये बहिर है लागत है। मुँह लागत है, मुँह लागत है, एक मिनट। ये भाई ना हमें, सुनो, सुनो। निवास से कोनो काम है? खुसुर पुसुर का करत हो तो? नहीं, नहीं, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। जाए हमारे सर में किसी निवास से कोनो काम है? दिमाग चाटे आ देखो, गर्मियाओ ना। का गर्मिया है? अखिया, अखिया ऐसे लाल लाल ना करो। बैठो। वहाँ चला तो ऊपर चढ़ लेबो। ये बताओ, हम जौने काम खातिर आना बता, बताई दियो, हम चला जाए। आराम से बात करो, तो तो अखिया ऐसे करत हो। पियले हो, कानों में से सुनते ना है कुछ। हम कम सुन पाइत है। हाँ, तब ये से बता। कमवा कहाँ रहा? हमें आम वाम नाई लेके भैया, पैसा चाही, पैसा। अरे यार, तुम माँ मत दिलावे है। एकरे कनवा में बोलो, कनवा में। हैं? तभी सुनी, एकरे कनवा में बोलो। कौनो काम रहा? पैसा लेके, पैसा। यार। बेकार है यार। बेकार है ही है। अरे भाई, पता नहीं कहाँ चला आवत है। का बोल? अच्छा ठीक है भैया, ऐसे तुम बात करो, हम चलित हन। तोरे से बात करो, हम ऐसे बात करी भाई। हम था ना, तुम बतवाओ। हाँ भैया, बताओ। तो काहे हम तो चला गया? चल गया वैसे आधा, आधा बचा है, वो चला दिया अब आवे इतने में ही। का बात है भैया? का जाने का बोलत हो, हम सुनी नहीं पाई थे, तेज बोलो। हट तेरे बहिर के रे, और रवि, का हाल है? ठीक है। का हाल है? ठीक है, ठीक है, ठीक है। बैठो, बैठो। अरे। तेज क्या बोलत हो यार ऐसे? तू ना जान पायो? अरे भाई, का भाई? तो परेशान रहो का? अरे माँ। काहे परेशान कई डारे हो मर्दबा? काहे परेशान कई डारे हो का? वो सब धीरे से बोलत रहे, सुनी नहीं पावत रहे ना हम। बहिर। ना, बहिर है यार, तू जाने ना बस। यार, बीच में आधा चला दी सब में, आधा बसे, वो आधा ना होता तो वो चला दी सब में। मैं बहिर है तो जाने नहीं पायो। तो कैसा का आयो? का कहे हो? सुन ना मिलत है, तुम कनवा में बताओ। कैसा का आयो, कैसा का आयो? रुपया खत्ती आन ना। 1000? नाही, दुई जने जावे बजारे, बजारे दुई जन का जाए खाए। एकरे कनवा में बोलो तब सुन पावत भाई, सुनो, हम ना जानू पैसा। तो यार मथा एकदम। हैं, हम चल गया, अब देखो, हम कही थे 1000, अगर भैया लगाइस 1000 यार, हाँ, हम कही थे 1000 तो कहते कि दुई जने जा बाजार, कनवा में बोलो तो बस समझ जाई। हाँ, तो बोलो भैया। 1000 लगाइस तोहरा भैया, 1000। दुई जने जावे बजरिया, बप्पा हमार जो है, हम जावे। तू ही झेलो भैया, हम नहीं झेल पाइबे। अच्छा, हाँ, 1000 आवा है, बताइस रहा भैया हमार। हाँ, तो यह कही था बाजार जाए नहीं कहन है। हाँ, ना, हम जानी कहा तो बाजार जाए खाए। आप टेंशन मत पकड़ी सब। अब पकड़ी सी, बीबीसी लंदन पकड़ ली। बीबीसी लंदन पकड़ी सब। अभी ना छोड़े। अतरम होई जाई। मजा लिया था तोरे। अतरम होई जाई। दोनों जने मजा लिया था तब इन्हें से। नहीं यार, अब मजा नहीं ले जी। अतरम होई जाई। मजा तो लेबे कर, वही रहे खाइए तो। अतरम चा आई लो कमवा। नहीं, और दे दियो। बहिर है, लेकिन समझत है पैसा। के? जितना ये भी होता है, बहुत चतुर होता है ना यार, बहुत चतुर होता है। सोची थे छुट्टा दे दियो, छुट्टा बनाए है, या लो। ना कुछ बोला था दोनों जने तो। छुट्टा मांगत रहन तुका, कहते छुट्टा। अच्छा। जा, हुआ दू जने बाजारे जा, वहीं टिकट टुन होके आए उधर से। तब जाओ, अब क्या हो बजरिया? हाँ। नमस्ते भैया। देखो, कोनो गरिया जान दे, बोलावे लागे तो। नमस्ते कैलिस तू से, अब तुका मथे रहा है मथे रहा है, चला अलग मारी पूरा ही है। अब हम नमस्ते कह के जाते हैं, तो लड़ी ना पड़े कोनो से जाए हुई। नहीं, तो का हो रहा यार? अरे यार, चला ही सुनील बैठे रहो, भाग गए। अब बताओ, ये पहले आवा तो कहा था कि हम सुनील भागे कैसे ना? एकदम बहिरा है ना, अनरा दोनों मिला मिल गए रहे सुनील का। अब भाई तो जान तरीके पकाई, अब भाई ये तो भाग गया, हम ही छोड़ के चला गए भैया, आधा तो चला ही भैया। हाँ। हद है। चलो ठीक है, आओ चला जाए फिर। चलो चाय भैया। पिया जाए। चलो। बोलियो हमारे रख के लेके जाता रहा। बे? कहा तो छोड़ लेने बाबा। हाँ। हाँ।